खोआ मलाई खा ले, बुढ़िया खा ले लपसी। भैया के गाना ना गा डार रहा। हम ना देखे देगा तो बीचों का करे आएगा तो। तो हमो देखा था, गनवा काहे गावत है? तो सकलिया देखी तो। तो हटा। अरे चश्मा उश्मा लगाए के आम बीने तू आया? आम बीने आए ही, वैसे प्रैक्टिस करते ही गाना के, अरिजीत उरिजीत सिंह, ताकि फेल हो जाए हमरे आगे। अरिजीत सिंह का फेल करे चला हा, उतना बड़ा सिंगर है अरिजीत सिंह। बड़ा हो चाहे जो, हमारे सामने बच्चा है। हाँ, बच्चा है, कुल बच्चा है उनके सामने, भैंसी खना आवाज बता है। भैंसी खान सुना ताई, वहीं दूरिये से सुनात बा भैंसिन का ना। हमें लाग कौनो भैंस वैंस सरवा गोर्रात बाटे इतना देरी से। यहाँ देखिन तो ई तो मनई तोरे कान में प्रॉब्लम है, जा तो पहले अपने डॉक्टर के लेके अपना कान दिखावा। हाँ, वो तो हमारे प्रॉब्लम है, तोरे आवाज में प्रॉब्लम बा हमका लगा। हमारे आवाज में ना, तोरे सुने में दिक्कत ही है। तो गौना वाले का इतना मस्त गावत है ना, तब गाई थे आए कि यहाँ। हाँ, लेकिन तू गावा ना करा, अच्छा लगा आवाज ये था। तब तो जैसे बहुत नीक गावत।